कॉलोनी जाए बा, ठीक बा। तोका प्रधान हमरे बाप बुलाए हन, तू सबके कॉलोनी दे, हमें बाप को देहे कॉलोनी? हाँ यार, कॉलोनी तोरे बाप के ना दिन पर दई देबे, चल। बहुत तगड़ा खिसियान यार, लाठी ओठी मने तहार रीढ़ सीढ़ टूटी नहीं। यार, चल ठीक है, चला हम आज बात के लिए बाप से का कहा। हाँ, हाँ, चला, चला। आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से, चला। हाँ प्रधान, बैठे, बैठे। बैठा, बैठा। तू उधर बैठा हो, तू उधर बैठा। गोपाल बेटा, तुम इधर बैठो। हाँ, बैठ रहे हैं। का प्रधान, भुला गया जब से तू प्रधानी जीता? का बताई तोका जोखू भैया, ई प्रधानी चक्कर में टाइम नहीं मिल पावत रहा ना, इन व्यस्त रहे हम, टाइम नहीं मिल पाए तो हम ध्यान देई। प्रधान जी, अब तू हमारा मुंह ना खुलवाए। बाबू है रोज चार आदमी के लेके दारू ठीका पे रोज दिखा। नहीं जोखू भैया, ऐसी बात नहीं है। पहले का चुप करावा, साला ज्यादा बोलता है, पहले का चुप करावा तू। छुर्री बेटा नहीं, जब बाप बात करता हो बीच में ना बोलना चाहिए, चुप रहो तुम। करा बात करा, जिंदगी भर बात तो करे है। प्रधान जी, तोरे प्रधानी के चक्कर में आधे गांव से दुश्मनी ले ही। हाँ जोखू भैया, हम जानत है तू हमरे खातिर बहुत रिस्क लेहे यहाँ, बहुत प्रधानी रिस्क तू ले रहा है। का चाहिए तोका बतावा? का चाही का? कॉलोनी चाही, चार दाएं तो हमें बता। ए यार, तोरा इतना तहार बढ़िया घर दुआर बना, तोका का कॉलोनी का जरूरत पड़ी है? जरूरत तोका प्रधानी में रहे, तोका प्रधान बनाए कि नहीं? पूरे गांव में पैदल चल के वोट मांगे, पैसा खर्चा करे, अब तो ओका नहीं देखा। का करी जोखू भैया, अब सरकारी अफसर आवत हिन, कच्चा घर देख के चेक करत हिन, ओका कॉलोनी पास, तहार तो पक्का घर है, कच्चा घर तो है नहीं, नहीं तो तोका कॉलोनी देवाई दीत हम। ला फिर सारा किस्से खत्म, ई घर तोड़वाए के कच्चे घर बनवाए दीन जाए, सही कहे नहीं बाबू? पगलाई गया का प्रधान जी? 10 लाख के घर अपन 2 लाख तोरे कॉलोनी चक्कर में तोड़वाई दी। अरे प्रधान जी, गुरुवार दिखाए के पास करावा यार कॉलोनी। अरे जोखू भैया, जानता तू पगलाई गया का? इका गुरुवार और था घर में अंतर नहीं कुछ बा। सरकारी आदमी ही ना चेक करा थी का। अरे प्रधान, तू हमका पागल बनावा था, पूरे गांव में चले वोट मांगे, तू हमका पागल बनावा था, कोई अपने बेटवा के प्रधान बनावा। अरे बाबू, तब तू चिंता ना ला, जैसे प्रधानी जीते वैसे ही दुअरवा अपने फॉर्च्यूनर खड़ी रही। तू टेंशन न ला जोखू भाई, अबहीं अफसर आवत है चेक करे, अबहीं आई चेक करे अफसर ना, तार हम कल ही कॉलोनी पास कराई थी, कल ही तोका मिली, कल ही कॉलोनी पास करा अब देबे। करे मर्द वाली बात, अब ले तो जनाना वाली बात करत रहा। पापा हमार प्रधनिया। बेटवा जौन तू झूठा ख्वाब देखा था ना, 24 चप्पल मारा, 11 ही गाल पे, 12 ही गाल। पापा 12 चप्पल यह गाले पे, 11 चप्पल यह गाले पे, तैसे ही भाई एक चप्पल कहाँ? ये चप्पल तेरे मुंह में मार। चल बेटा, तो काम के भाई से जे, हम तो दुबरा गया है, तू दूध पिए तो मेहरगो पिए। इधर बेटा उतर। जोखू भैया नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। चाचा नमस्ते। खुश रहो बेटा, खुश रहो। जा चुर्री भैंस का गाँव। चला, चला, तोका भैंस दिखाई दे। चला, चला यार, तोका लोग भैंस दिखाई दे। भाई साहब, ई भैंसी के नाम है मिस जूली। ई इतनी संस्कारी है और ई 12 तक पढ़े हुआ है। का झूठ बोलता है यार? एकदम सही बोलता है। मिस जूली 12 तक पढ़ी है ना? अच्छा चाचा, इनसे पूछते हैं, भैंसिया कै लीटर दूधवा देत है? का हो, कै लीटर तहार चमेली दूध देत है? हमार भैंसिया 10 लीटर दूध देत दुन्नो टाइम में। बाबू तहार कह रहे हैं 2 लीटर दूध देत है। अरे तो संझा सुबेरे में 2 लीटर देत है और दुन्नो टाइम मिलाई के 8 लीटर पानी डाली थी। अच्छा चला चला बाबू, थोड़े एक दाम की बात करी, चला। हाँ, चला चाचा, जल्दी चला। चला। नंबर 1 के भैंस यह है, बादाम उदाम खात। अच्छा? हाँ। चला चला। का बा, पसंद आए भैंसिया? हाँ जोखू चाचा, पसंद आए भैंसिया। अच्छा, अपने भैंसिया का रेटवा बताओ बुआ। कबे? 7 लाख? हाँ, हाँ, 7 लाख। चल बेटवा, के कहते हैं दुबरान है, चल। चल बेटवा, दुकान डब्बा। चल दे जोखू भैया। कॉलोनी ध्यान दे हमरे। हाँ भैया, एकदम परफेक्ट ध्यान दे तोहर कॉलोनी, ठोके दिवलाई देबे, चल। ठीक, ठीक। ए, चल छोड़े अबे। जा अपन, हमार काम होई गया, जा निकला तू पहले। चल छोड़ जा, चल छोड़ जा। नहीं, हम ना जा छोड़े ओड़े। ना छोड़बे ना? नहीं। जा तू सारे। जा। A few moments later. अरे रोकती, रोकती, रोकती। भैया, तुम्हारी घर किधर होती? भैया, हमार घर केतारी में होती। अच्छा सर, आपके गांव के प्रधान का घर किधर होती? ये होती, होती, हमसे ना बोला रहा है। ठीक से बोला, ठीक है ना? ठीक से बोलना, ठीक। अरे साहब है। चलो, झगड़ा मत कीजिए। अच्छा, प्रधान घर किधर होती? हाँ, अब आया लाइन पे, प्रधान के घर जाओ, ऐसे जाओ। वैसे मुड़ जाएंगे। अरे, उहों ना मुड़ेगा, हुआँ तो मुख्यमंत्री साहब का घर है। और आगे 10 किलोमीटर और आगे जाए। वहाँ से मुड़ जाएंगे। दाएं मुड़े का है। अच्छा, बाएं। ना, मुड़े के ना ये है। सीधा जाना है। हाँ, सीधे जाए का है, वही काहे के विधायक के घर है। अच्छा। और आगे जाबा बस 50 मीटर। तो वहाँ से फिर मुड़ जाएंगे। अरे, वहाँ मुड़े नहीं है। अच्छा, फिर बाएं मुड़ जाएंगे। वहाँ कहा था, ये संसद के घर है। और तनिक आगे जाबा। अच्छा, ए, तुम चुप रहो, ज्यादा हमारा पारा मत गरम करो। जहाँ जाना है, मुझे प्रधान का घर बताओ, संसद विधायक का घर नहीं बताओ। हम तो भी नहीं, हम जाते हैं। अरे, अरे, रुको, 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 रुको। भैया, प्रधान घर किधर होते? बस अब ओका लोग सही सही बताओ था। जी सर। बस यहीं से 1 किलोमीटर जाएगा। वहीं से मुड़ जाओ। वहीं मुड़बा, प्रधानो घर ना मिले। हमारा, अरे सर जी, तोहरा घर ना पूछत है। हम प्रधान घर पूछते हैं। हम बतावा तो बोले देवा कि फिर तू बोलिए। हम कहते हमार घर वाली, हमारे घर से सटा कोटेदार के घर पर है। अरे सर जी, कोटेदार से सटा प्रधान के घर, वहीं चला जाए। जी सर, जी, जी। ये मतलब आप वहाँ तक हमारे साथ चलो? नहीं, हम देखा जाए, हमारा एक्सीडेंट हो गया, हम लंगड़ा तंगड़ा तो ही जा चला। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हमरा अपना। चलो प्रधान, लुक इन दिस कॉलोनी। हाँ, चार बकरी हमारे पास यहाँ है, चार बकरी को ही दाना पानी दे जाएंगे। अरे प्रधान जी बोल रहा है चार बकरी नहीं, वो बोल रहा है किसी किसी कॉलोनी पास करवानी है, वो चलो दिखाओ हमें। अच्छा, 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 चला, चला, दिखाए, चला, दिखाए। यार, था यार, गाँव देश मने अनपढ़ आदमी तो अंग्रेजी छाटा था। तुम सही बोल रहे हो यार, तीन पढ़े रहे तो ही फेल हो गए। चला, ये कैसे प्रधान बन गया? चला, कॉलोनी पास करा। प्रधान शादी कैसे कर दिया? चलो, किस कॉलोनी पास कराई, चलो, जल्दी चलो। चलो, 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 चलो। ए, और भैया, और तो प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हमारे सेक्रेटरी साहब आए, बात कर ला, सेक्रेटरी साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कुछ बताओ इनका। आपके घर किधर है? का बताई सिक्योरिटी साहब, वो हम रही तो हम खाए, तो हम सोई, तो हम सब कुछ करी। तो बबूर के पेड़ है? बस वो एक ही सहारा ही है, इतना गरीब है, घर और नहीं बनवाई सकते। अच्छा। तू कुछ बोल रहा? साहेब बहुत अमीर है साहेब, देखिए लखानी का स्लीपर पहना है साहेब, अब बाल ओल तो देखिए साहेब, टू साइड कट करवाया है साहेब। बनियानी तो एकदम ब्रो कंपनी का पहना है। 10,000 की बनियानी हमको। यस सर, हमको भी लगती है। अरे साहब, हम गरीब है, ये सब इतना बड़ा फैका जिन, ठीक है ना? साहेब देखिए, पैंट तो रिये साहेब, पैंट तो लोअर कंपनी का पहना है। अरे वो दांत तोरे हम डबल में के बतावा था, फटा देख रहा, फटना फाड़ के पहने हैं, बतावा था। सेक्रेटरी साहब, इनका कॉलोनिया पास कराए दे, बहुत परेशान कर दे हैं यहाँ, बहुत। 3 दिन के मेहरारू भाग भाग आए हमरे लगे। अच्छा। पाँच, पाँच ना, ये सिक्योरिटी 11 ठे। अच्छा। छह ठे बिटिया है, ऐसे लाइन लगी रही लंबी के, एक ही माफी मांगे, दूसर की प्रधान जी, दूसर की पसंद, हम पगला ही गए रहे। इनका तू देवाई दे, नहीं देवावा। साहब, ये बहुत रिच है, देखिए। भैया, इंग्लिश उंग्लिश ना बोला, हमका ना ही आवा। तो हम बोले हैं ना, गाँव में अंग्रेजी ना बोला कर, गाँव के लोग अंग्रेजी समझ नहीं आवेला। जी साहब, तो साले तीन बार ज्ञान देता होगा, तीन बार बता चुके। तीन बोल रहे हैं, हमें समझ नहीं आए। और साला ये अनपढ़ बोल रहे हैं, गाँव का भी प्रधान के ऊपर बोल रहा है। नहीं यार, इनका पहले कॉलोनी पास करा, कॉलोनी पास। भैया, अपन नाम? हमारा नाम है मंगरू दास। अच्छा, आपके बीवी का नाम? हम बता दें, मनोरमा देवी और श्रीमती। अच्छा, अच्छा, प्रधान, हमरे से ज्यादा तो पता, ई सब तू का के बताए से? अरे, औरतिये तो बताए रही, मिली रही दिन, मिली रही। अच्छा, चला लिखा। हमको लगा कुछ दाल में काला बा। नहीं, अच्छा, बताओ, उनके लड़के का नाम बा है? हाँ, लड़के हम नाम ना बताई पाऊ, लड़के बहुत ज्यादा हैं, ये बताए देब कई ठिया हैं। कई ठिया भैया? लाइन लगी रहा था, लाइन लगी रहा था। बताओ मुझे। 11 की हो जाए, की और सोचे थे हो आए, कम से कम कहूँ मैच वैच खेले जे, ड्रीम इलेवन अकेले तैयार कर दे। भैया, बढ़िया करा। अच्छा, चला, फोटो वोटो खिंचाई ला। सिक्योरिटी से आते हैं, चश्मा मिल जाए फोटो ये खींचे खातिर। ए, चश्मा दे रहे हो इसको। अरे, हम लगाए ले, तू रहा देना, अखिया, अखिया फोड़ डाला। वही रहा। ए, जाओ, फोटो खिंचा ले, चलो, चलो, इधर खड़ा हो, फोटो जाओ, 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 तुम फोटो खींचो एक टाइप से। चलो, खड़े हो। हाँ सर, खड़े हो रहे हैं। कैमरा चालू कर, तनिक रिमनी उमनी मार दे, हाँ, इस खींचे भाई, स्नैपचैट से खींचे और रिमनी मार दे, हाँ। ठीक है, ठीक है, खड़े हो, चल, खड़े हो। ए साले, बनाने जा रहा है कि घर की फोटो खिंचवा रहा है? अरे सर, तने हमको पता ना है ना, कहीं तो खिंचा का, गरीब है, पहली बार फोटो खिंचावा था। सीधा, सीधा खड़े हो। चश्मा उतार दी फिर। मैंने चश्मा लगा रहा हूँ, चलो। टोपिया उतार दी। अरे बोल रहे हैं तुमको, शांति से तुम खड़े रहो बस। हाँ, ऐसे। हो गए? अबे खड़े रहो, एक बार बोल दिया ना, खड़े रहो। कहा था हमार कॉलोनिया आ जाई ना? हाँ, ता कॉलोनिया आ जाए, टेंशन ना ला, बस। बहुत ही सब कॉलोनी आ गई ना। हाँ, ता कॉलोनी पास है, टेंशन ना, बस एक दर्जन लड़कियाँ। हाँ, वो एक दर्जन हम पूरे कीजिए। ठीक है, चले, भैया, हिचाई गई। हाँ, हाँ, हिचाई प्रधान। ठीक, ठीक, चल रहे हैं, चल रहे हैं। फिर आओ, भैया। ऊपर रहा तो कुछ बात है। बात आएगा। साहब, हमारा चश्मा भी अच्छा, चश्मा ले जाबा का? ठीक है, चलो, मुंशी जी, ठीक है, तुम जाओ। चलो। प्रधान जी, आओ तो नहीं। आज प्रधान जी, घूस वूस ले ले, कॉलोनी आ जाए। कॉलोनी तो निश्चय है, मेरा बदली नहीं था, 1,20,000 आई, कोई 70 हमका चाहिए, 70 हमका चाहिए। नाही प्रधान, 70 ना दे पाओ, 1 लाख हमका दे दे, 20,000 तुम ले लो। चल, ये समझ आई, दे दे, हाँ। ठीक है। मेरा रोज बता दे, प्रधान जी आ रहे हैं ना। ठीक है, ठीक है। बता दे, कॉलोनी पास हुई है। ठीक है। बता दे, जाते हैं, हाँ? ठीक है। मेरा रोज बता दे। ठीक है, नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। यार मुंशी जी। हाँ। अबे तक प्रधान जी नहीं आए। सही के है कहाँ यार? टक गए हैं प्रधान जी? हमका लगा कहूँ गए का? अरे यार। आ गए, आ गए, आ गए। अरे प्रधान जी कहाँ रुक गए रहे? अरे ओकर कॉलोनी वाली बतिया कहीं लग रहा है, पुरानी कॉलोनी बात ही करे रही जान था। अच्छा, चला। और के कॉलोनी पास करे गए काम करे? हमरे जोखू करे 3 दिन से परेशान है वो। चला, चला, चला जोखू ला। 5 मिनट उनका माई भाग भाग आई है। अच्छा, जोखू बात करा, चला। रुका, हम जोखू से फोन लगावत है तो। लगाओ, फोन लगाओ जल्दी। फिर बुलावा। रुका। ये 315। हेलो। हाँ प्रधान। अरे जोखू भैया, काहे चिल्लाता है यार? तोहरे घरे में सेक्रेटरी ले चाहिए, जल्दी तू कहाँ बटे, जल्दी आवा। नहीं तो कॉलोनी ने चाहिए, क्या बतावता है? वो तो खूब परेशान करे, आवा कॉलोनी है यार, सेक्रेटरी ले आई, जल्दी आवा। बस, बस प्रधान जी, हम आवत है, घरे जा, लड़कौना है, हम आवत है, हमको बहुत ज्यादा टाइम ना लगी, 10 मिनट लगी, बस आवत है। चलो प्रधान, चला दिखावा, पता चला, लड़कौना करा है। या लड़कौना बड़े, या हमारे बात के लिए सेक्रेटरी साहब बात करा। का हो, का नाम बा तहार? अरे। चल अपने बाप के नाम। बाप के नाम का करबा? कॉलोनी लेके हमका रहे का है। चल, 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 फोटो खिंचवा, चल। हाँ, चला। चल, खड़ा हो साइड से। अरे प्रधान जी, तो बीच में कहाँ घुसा जा रहा है? अरे, ले, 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 ले। आधा हट, हट, प्रधान, आधा। अरे प्रधान जी, हटा तू। कॉलोनी लड़की नहीं पास करवा चाहता तू। यार, आप देख। या, हमरे का तो धरा हुआ है, ले। का जो धर साहब आई, ले, मिलान से। का बेटा, का करता? फोटो खिंचाते बाबू, और का करते? हट, हमको खिंचा फोटो। अरे तू हटा, पहले हमका खिंचा। 4 दिन मेहमान हमार मुराई जाबा, वहीं हमहिन के रहाई वहाई का है ना। सारे तोको 16 प्रो दे दे, पैसा जी, हट, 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 पहले पैसा आने, 16 प्रो में सेट लेकर, ला हटा यार, हटा, हटा। अरे प्रधान, रुक जा तू, हमका खिंचाओ इधर। अरे जा, इधर का, उन्हें खिंचा, पगला ना है। ले, खड़ा हो, खड़ा हो। इधर खड़ा हो, इधर खड़ा हो। हाँ, ऐसे खड़ा हो, ऐसे खड़ा हो। अरे हटा जी, हटा, हट, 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 हट पहले। अरे रुक जा। हमार कॉलोनी यार, मुँह कान लगाओ तो, ठीक है। एक बार इनको खींचे, एक बार इनको हटा, तू लोग, तू हटा। देख ले, बार बार मुँह कान लगाओ तो हाथ पर भाग नहीं है। रहन दे भाई, हिजार कॉलोनी। भाई, जो लप्पड़ मार दे, बाप, बाप ना देखा बेन करूँ। हट। हमार कॉलोनी हम कितने फोटो हटा। ना, ना, ये सब हमार ना, ये सब दूसरे बंद कर, बंद, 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 बंद कर। अब वो प्रधान जी। यहाँ कॉलोनी चाहिए, हटाओ ना, ना चाहिए। ई प्रधान जी गरीब है। ला, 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 रुक, फोन आया, फोन आया, फोन आया। मामा फोन आया, कहा था, "जो तहार 7 लाख लेने दे दी।" अरे भाई साहब, अरे प्रधान जी। 7 लाख। प्रधान जी। ए, चल, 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 चल। अरे बाप रे, का कह दे देते हैं। राधे राधे दोस्तों, welcome back to my channel। तो अभी हम वीडियो बनाकर खाली पाए हैं, तो आज सुबह 6 बज के 45 मिनट वीडियो पोस्ट होगा, तो आप लोग जाकर जल्द से जल्द वीडियो देखें और सब्सक्राइब, लाइक, बेल आइकन दबाना ना भूलिएगा।